हम तो तार गइनी हो, सुनर बर पइनी हो, अपने राजाऊ के प्यार में संवार गइनी हो। हम तो तार गइनी हो, सुनर बर पइनी हो, अपने राजाऊ के प्यार में संवार गइनी हो। ए खुशी रहे न गंवरे, सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। तनी एक बात ई बताओ, का दौड़ दौड़ के नैहरवा जात हू? अब तो तोहरे नैहर में तोहार माई बाप बटबे नहीं किहिन। जब तक तोहार माई बाबू रहिन, जाए में अच्छा लागत रहा, अब जाए में अच्छा ना लागत। तो एहमे का होइ गए, हमार माई बाबू ना हइन? हमार भाई, भौजाई, भतीजा, भतीजी हइन कि ना हइन? तोहार भौजइये तुहें झूठहू नाहीं पूछतिन, तब वो दौड़ी रहत ही नैहरवा। अपना तो अइबे करबू, अपने साथे हमहू के लिया के अइबू। अरे तनी धीरे बोलो, अपने गउँवा में पहुँच गया है। तुहें यह मारे लिया के लइके आइत है ताकि पता ना चले कि हम अकेलवे आइत है। मनई लोग इहे सोचे कि तू हमें पहुँचावे आए है। उ तो तोहार बतिया सहिए है, लेकिन तोहार भौजइये जउन है ना, जब हम जाइत है त हमार कनवे भरे कोशिश करत हिन। एकरे अगवा जब आए रहे, तोहार भौजइये काव कहा, "कमा कमा के का करे हमरे ननदिया के हथवा में देत हो, अपने हथवा में ना रख सकते हो?" कहत रहिन, "कमा कमा जौन पैसा हमरे ननदिया के हथवा में देबो, उ तो जीभ चटोरिन हइये हैं, कुल जीभ चटोरी में उड़ाई देइहैं।" अब तनी तू ही बताओ, तोहरे भौजाई हमसे आके चुगली करत हिन, सुने में तो हमें अच्छा ना लागत, सोची तो एक बार कुछ उल्टा सीधा कह दे, लेकिन अगर हम कुछ कही तो तू ही हमरे ऊपर बिगड़बू कि ले हमरे भौजाई के बोल दियो, अब तो हमार नैहर आई जाए छूट जाई। जे जौन कहा एक कनवा से सुनो, एक कनवा से निकाल दो, ज्यादा ध्यान देवे के जरूरत ना बा। वैसहू नैहरवा अपने भौजाई के मारे ना जाइत, जाइत अपने भैया के मारे, भाई भतीजा उनके मारे जाइत है। तू तो अपने मेहरारू के जानत हो ना कि तोहार मेहरारू कैसन बा, कैसन नाय बा। यही से के काव कहत बा, के काव ना कहत बा, ज्यादा बतिया ध्यान ना दे के चलो हमरे साथे। हेलो, का हो, कहाँ बाटे हो? तू तो जानबे करत हो कि दिल्ली में आई, कौनो घूमे खातिर तो आए नाही कि दिन रात घूमत है, कमवे करत है। तू बताओ, तू का करत है? के हम? अरे, हम तो अपने लक्ष्मी के खाना पानी देत है। अरे, उहे सानी पानी। बस खाली तू दिन भर अपने लक्ष्मी के लेके पड़ी रहो, और घर में कुछ काम धाम करे के बाय ना। नैहरवा से तोहार माई एक ठो गाय काव दे दिन कि दिन भर वही मुलझी रहत हो। का हमरे घर में गाय ना रहीन? कहाँ तोहरे घर में गाय रही है? कुल तो भैंसिए रही है। अगले साल हमार माई एक ठो गाय दिए रही, अब की बार एक ठो गाय दिए बा, दुई गाय हमरे नैहरवे का है। अबहीं दुई चार दिन पहले हमार भतीजवा आ रहा, भतीजवा क हथवा माई एक गाय और पठई दिए हैं। अरे अपने लोग के रहा के जगहिया बची कि खाली गाय भैंस भरत चली जेबू? तू हमरे गाय भैंस पे ध्यान ना देव, आपन काम करो। खनवा वनवा खायो कि नहीं? हमें तो लागत बा कि हमरा लक्ष्मी के तोहरे नजरिया लाग बा, जौन दिनों दिन दुबरान चली जात बा। केसे बतियात है छोटकी भौजी? अच्छा, फोनवा बहिन हम रखत हई, तोहार बहिन बहनोइया हैं। तोहरे भैया से बतियात रहे बहिनी, कौनो दूसरे मरद से नाय बतियात रहे। गोड़ लागत है छोटकी भौजी। हाँ, खुश रहो, खुश रहो बहिनी, अपने घरे दुआरे बनी रहो। और बताओ बहिनी, कैसे बिना बताए अचानक चली आयु? तुहू कैसन कैसन बतिया करत ही भौजी? अरे हमार नैहर है, जब हमार मन करी तब आई। भतीजा भतीजी के मोह लाग रहा तो सोचे चली तनी भतीजा भतीजी के देखी आई। काहे नाहीं बहिनी, काहे नाहीं? जब तोहार मन कहे तब चली आओ, इहो तो तोहरे घरा है। इहे है बहिनी, तनी बताए का होतू तो तोहरे लिए बढ़िया बढ़िया चीज बनाए के रखे रही। अब बिना बताए आए हू, जनबे करत हू रोज काव खाया जात है, दाल भात चोखा, दाल भात भुजिया, खिचड़ी, दाली में के दुलहा, इहे कुल ना खाया जात है। चलो कौनो बात ना है बहिनी, ना होई तुहू उहे खाए लियो। अरे हमहू आहे, हमहू के पूछी कि खाली ननद भौजाई बतियाते जइबू? अच्छा तो नंदोई तुहू आहे, तुहें तो हम देखबे नहीं किए। नाही देखे बहिनी, सूस की नाई खड़ा है, जब कुछ बोलिए बतिये ना तो काव देखियो, जे समनवा पड़ा ओसे हम बोलत बतियात है। घरा में लइके चलो तो ही लागे नंदोई के हाल चाल पूछत है। अब बहरवा खड़ी खड़ी का पूछी? ए भौजी, बड़की भौजी कहाँ गईन? बाटिन तो घरा में, चलो। बताओ बहिनी, इतना घाम होत बा, खेत में धान के बिया डराए गए, लागत बा कुल जर जाई। आषाढ़ महीना में कहीं इतना घाम होत है, कहीं इतना लू चलत है। ई तो लागत बा जैसे मनई के बीमारी पकड़ लेई। जीजी, ए जीजी, काव करत है हो? काव कहत है छोटकी? अरे तनी आराम करत हई। अच्छा तो बहिनी आए हउ। गोड़ लागत हई बड़की भौजी। हाँ खुश रहो बहिनी, खुश रहो। चाहे जउन कहा भौजी, बहरवा बहुत घाम होत बा। बहिनी हो, हमसे पूछो, इतना घाम होत बा ना कि खेतवा में कमवा करत करत लागत बा मुड़े के बरवे कुल जर जाई। यही घामे बयारी तू का करे चली आऊ बहिनी? तोहरे लोग के बहुत याद आवत रहा भौजी, मने नाय लागे हमार। यही से कहे जाई तनी नैहरवा घूम टहरी आई। बल्कि तोहरे ननद से हम कहिबो किए कि यही घामे बयारी में बहिन ना जावा जाए, साँझे के चला जाई, तो कहा नाई यही लागे चलो। हमार बतिया कोनो सुनबे नाय करतीन। अच्छा तो नंदोई तुहू आए हो, तुहें तो हम देखबे नाय किए। हाँ? चलो कौनो बात ना है, अब बहिनी आहिन तो अकेले में तो अइहें ना, तो उन्हें पहुँचावे खातिर साथे साथे तुहें आवे के पड़बे करी। चाहे जउन कहा बहिनी, दुल्हा बहुत बढ़िया पाए है, तुहें अपने से अलग करबे नाय करतीन, जहाँ जात ही तहाँ वहू जाथिन, चाहे के बोलाए रहे चाहे ना बोलाए रहे, उन्हें कौनो परवाह ना है, पीछे पीछे चले अइहें, अब वही चाहिए। देखे से ही लागत है बहिनी कि तोहार दुल्हा तुहें केतना मानत हैं, आ एक ठू तोहार भैया हैं, ऊ दहिजरू के नाती अपना बैठा हइन परदेस में, अउ मेहरारू छोड़ दिए हइन खेती बाड़ी करे के लिए। ए जीजी, बहिनी के देखे से नाय लागत बा कि अगवा से तनी मोटाई गहिन। नजरावत है का बहिनी के? ननद के के वैसे कहत है? नंदोई के कहते त एक ठू बतियो रहा, अपने ननदिए कैसे कहत है कि मोटाई गहिन? जीजी, नंदोई काव कही, ऊ तो इतना मोटान हइन कि समनवे खड़ा रहिन कि ओन्ने देखी नाय पाइस। का हो बहिनी, तोहार दुल्हा इतना मोटाई गहिन, उन्हें खियौतू पियौतू ना का? एक काम करो बहिनी, भात बनाए के हम रखे हई, दाल और भुजिया जाए तू बनाए देव, अपनो खा लो, अपने दुल्हा को खियाए देव। तो एकरे माने भौजी अबहिन खाना उना नाय बनावा? अब घामे बयारी से आवत है, अउते भर में हमें खाना बनावे पड़ी। कहे रे सझवा चलो, हमार बतिया सुनबे नाय किहू। कहे रे दुपहरिया में केहू घरे नाय जाए के चाही। अब ये चलो खाना बनाओ तब खाए के पइबू। जीजी तनी से अपने लड़कवन के कपड़वो नाय धोए सकिन, उहो हमही से धोवइहें। और लड़कवे हैं इतना मैल के कपड़वा देत जाथिन कि सरफवा में डुबाई देते, बुरुसवा मारा करीत है, जल्दी साफ होए के नमुए नाय लेते। एक तो हमार जेठानी जी उबियाए रहथिन, और ऊपर से ननद नंदोई आ गइन, ये लोग जी उबियावे आ गइन। जेठानी के तो कुछ कह नाय पाइब, ननद नंदोई के भगावे के कौनो उपाय सोचे के पड़ी हमें। काव करत है उ सरहज? ले, नमवा लिहे नाही कि आई गइन। इहे बैठ के कपड़ा धोवत है। हम जानत है मेहरारू में घुसर के बैठे के तोहार आदत है। हमरे मेहरारू के भौजाई है, तो हमार तो सरहजिए लगबू, तो हम तुमसे तनी से बोल बतिया नहीं सकित? सरहज लागी तो का करे माने हमरे गोदिए में आके बैठ जेबो? देखत नाय हो कपड़ा धोवत है। ई नाय बनत बा, तनी जाके अपने मेहरारू संगे बैठ के खनवे पीना बनवाई देई। मेहरारू के छोड़ के आए हो सरहज से बोले बतियाए। चलो कौनो बात ना है। तनी एक बात ई बताओ नंदोई, का हर महीने में हमरे ननदिया के बार बार लेके चला आवत हो? एक बात बताई सरहज, हम ओका लिया के ना आई, उ हमही के लिया के आवत है। ठीक बा, तुहें लिया के आवत हिन, लेकिन काहे लिया के आवत हिन? कहियो जाने के कोशिश कियो है? नैहरवे तो आवत बा, ते का एमे जाने के बा? देखो नंदोई, बहिनी बियाहवा के पहिले कैसन रहिन, हमरे लोग से ज्यादा केहू नाहीं जनते। लेकिन बियाहवा के बाद का करे दौड़ दौड़ के आवत हिन, कुछ समझ में नाहीं आवत बा। कहीं ऐसन तो नाहीं कि बियाहवा के पहिले केहू के पटियाए रही हुइहें, भुलाए नाहीं पावत हइन, एही मारे दौड़ दौड़ आवत हइन नैहरवा। का कहू सरहज, केहू को पटियाए रही है? अगर पटियाए रही है तो का करे हम्मे लेके आवत है? देखे से नाय लागत बा कि हमार मेहररुआ केहू पटियावे वाली है। उ तो ये मारे तुहें लेके आवत हिन कि केहू शक ना करे कि दौड़ दौड़ जौन आवत हिन अपने आशिक से मिले खातिर आवत हिन। नाही तब तुही सोचो नंदोई, तोहार माई बाप बुढ़िया बुढ़वा हैं, उन्हें छोड़ के हरदम दौड़ के नैहरवे अइहें तो उनके सेवा सत्कार के करी? इहो तो नाय बा कि उनके माई बाप बैठा हैं, बहिनी आवत हिन अपने माई बाप से मिले खातिर। उनके माई बाप तो कहिए ना दांत चियार के चला गइन। अब तनी तू ही सोचो, तब उ केसे मिले खातिर आवत हिन? कौनो ननद तो अपने भौजाई के मयइहे ना कि दौड़ दौड़ मिले खातिर अइहें। हम्मे तो नंदोई दाल में कुछ काला लागत बा, तुहें काव लागत बा? हम्मे तो पूरा पूरा दलिये काला लागत बा सरहज, तू सहिए कहत हेउ। तब का सोचे है नंदोई, अब का अगोरत है कि तोहार मेहररुआ केहू के लेके भाग जाए? नाही, ऐसे कैसे केहू के लेके भाग जइहें? हमही उन्हें लेके जात हई अपने घरे। चलो, बन गए काम, बन गए, ननद नंदोई से छुटकारा मिला। बुरा ना मानी बहिनी, बिना बताए चली आयु, यही से तुम्हें खनवा बनवे कहे है। अगवे से बताए दिए होतू, तोहरा हिस्सा खनवा बनवाए देइत। जनबे करत हू बहिनी, घामे बयारी में काम करत करत थक जाइत है, घमाई जाइत है, यही से आए गए सोए गए, खनवा बनइबे नहीं किए। छोटकी से कहे रहे तो भतवा बनाए के रखे रही है, तब तक तू आई गई। चलो कौनो बात ना है, ससुररिया में तो कमवा करबे करित है, अब नैहरवा आई तनी से खनवा बनवही के पड़ गए, तो हमें का होई गए? का होई गए नाही, अब चलो तू हमरे संगे अपने घरे। ई का है नंदोई, अब बहिने बहिनी आई और बहिने लेके घरे जाए कहत हो, तब और का करी? अब्बे हमार मेहररुआ केहू को लेके भाग जाई तब हम का करी? ई कैसन बतिया करत हो नंदोई? भागे के होते त कहिए न भाग गए होतिन बियाहवा के पहिलवे। हम्मे तो लागत बा तोहार केहू कान उन भरिस है। नाही, कुल जान गए इनके बारे में। बियाहवा के पहिले कैसन रहीन और बियाहवा के बाद का करे दौड़ दौड़ नैहरवा आवत हिन। तू जल्दी से खनवा खाए के चलो हमरे साथे अपने घरे। अब तुहे कहियो नैहर अवही नहीं देब। हम जाए के बेगिया रेडी करत हई। अब का होई गए नंदोई के, अचानक आके बहिनी के ऊपर बरस पड़ी। जाओ बहिनी, जब तोहार दुल्हवा यहाँ ना रहे देत हइन तो का कह सकित है? हम जानत है ई कमवा के कह सकत है, छोटकी छोड़ के कही नहीं सकते। ये लोग जाए तब वही लगे बढ़िया से छोटकी के बतावत है।